ए मम्मी हो। का? हम जात हई नइहरे। कैसन तो रोज कुदरान रहत हू? हमार माई बीमार बा, जात हई अपने माई के देखे, कैसन कुदरान रहित है। जब आई हो तब माई बीमार बा, हे बीमार हन, हो बीमार हन, रोज तू जात नइहरे। बता, तू नइहरे जात हो तो हम यहाँ का करब? तब तोहार बिटिया जौन बनाई होतिन का? तो कभौ कब हमार बिटिया अपने घर, इतना बढ़िया हमार बिटिया कई दिया, कभौ सपना भर हमार बिटिया आवे बिना, आवे बिना हमार बिटिया सपना भर, कभौ हमार बिटिया अउबे नहीं करता, जानो? तब नहीं अउतिन तोहार बिटिया। हाँ, तो जब आई हो तब आई, मम्मी जात है नइहरे, जात है नइहरे, लगाए रह, रह जाए, जरूरी नहीं न जाए के। हम का करबै यहाँ, कैसे खाना दाना बनौबै, खाबै? तब ना जाई। का तोहे बताई? मम्मी, पालागी, पालागी भौजी। खुश रहे। तू कैसन आई गयो बिना पूछे मते? अरे मम्मी, घूमे के मन रहा, का करी? और देख ले, कहत रहू हमार बिटिया जवन बा इतना बढ़िया घरे परी बा, कभौ अउबे नाई करता, सपना भई बा, कुदरात की आई गई, ना ऊन, ना फून, ना कौनो चीज, ना कुछ हुआ, आई गई कुदरात की। देखा, भौजी कहत ना। मम्मी, घूमे के मन रहा, चली आवा। घूमे के मन रहा, का करी? फोन वोन तो नहीं लगाऊ। चली आवा, का लगाई फोन, अपन चल दिया। चली। घूमे के मन रहा, हमका चली घूमे आई। देखा, भौजाई है, ऐसे कहीं नहीं देती न, बतावा। भौजाई काम ही बा है, भौजाई कहबे करी। हमके नाही जाए देत रही नइहरे, अब पूछता ही है, हमें नाही जाए देत रही, तब से भरे में तू आई गई कुदरात की नहीं। या का बताई, जैसे बिटिया तू आवत रहू। ए मम्मी, घूमे के मन रहा, का करी? मन रहती ना, तू अकेला ही आऊ, मेहमान लड़किया कुछ छोड़ के आऊ, बतावा। अब 2 दिन अपने आवत रहे, का मेहमान लड़के के लिए का आई? हाँ, कुदरात की चल दिहिन है। तू का कहत हौ, बिटिया हमार आई बा, जाए जरूरी नाही ना, जा पहिले ओके पानी सानी बढ़िया से लाई, बिटिया के हमरे सेवा सत्कार कर, जानू। हाँ। पानी सानी जा लइके आवा। जा भौजी, बढ़िया खाना बनाऊ। हाँ, पूरी। आवा, पानी नाही, आग दे देब तो होई। बिटिया सामने कहा नाही, तू बतावा, कौनो बात नाही ना? नाही मम्मी, कौनो बात नहीं बाटे। तू आई गयो, बतावा बिना, इतना बढ़िया हम तो नाही, कौनो बात ना, घूमे ही ना आए रहे। हाँ? हमका चली घूमे आई। चली मेहमान के फोन लगाए पहले, तू कैसे आऊ है? ऐसे मम्मी, घूमे के मन रहा तो उसमें देखे के मन रहा। कैसे? मजे के दिन होई कर हमका चली मम्मी हर से मिले आई। हेरही न कि जाने मेहमानन फोनवा लगाए दे, हम है लगाए देखी मेहमान, मेहमान एक दाई अबला आए है फोनवा, पता नहीं लगाई मेहमान के। देख ला, लगाई के पता कर ले। पूछब। अरे हो, आ मेहमान काई देहेन। हेलो, मेहमान, कैसन बा बिट्टी? तब कैसन आइ गए बिना, वैसे बिना रहबो तू, काहे नाहीं आ मेहमान? हमरे भौजी का चुरा ले गई गहना, हार चुरा ले गई। सुन ले, सुन ले, देख ले, त चोटी नहीं है का? नाहीं मम्मी, हम गहना नाहीं चुराए। आ मेहमान त कहत हैं, काट दुआ, बिना कोनो बाते काट दुआ। हमार पतोह जाने बता का कहे, मैं जिए दे। तू ऐसे बतिया और लाउड स्पीकर लगाए के सब सुनी का कहीं? का कहीं का? सबके सुनावत हैं। हमार पतोह बता सुने का कहे? मम्मी, हमके बुढ़िया गहना ना चढ़ाए रही। हाँ। अपने छोटकी देवरानी, जेठानी सबके चढ़ाए रही। हमरे गुस्सा लगे, हम चुराए लिहा। अरे बिटिया, तू बतावा, इतनी हमार तू बदनामी करब, देखी त। हमें पहिरे के मन करत रहा, का करी? जाए दे मम्मी। राज देखी बिटिया, देख। बिटिया देखात नाहीं हो, का रहा? हार रहा कि लाकिट बा? लाकिट मम्मी, सोने का। हम का करी, बूढ़ा हमें चढ़ाए ना रहे, हम चुराई लिया। अच्छा, तू बतावा, हमार पतोह जाने। देखी, हमरे बढ़िया लागत है बिटिया। दा, हम अपना के ले है। जब हमार बिटिया झपट लेत, छोड़ लेता है, हम चुराई अपना पहने भी ना, मम्मी, अब भौजी देख जाए ना, चिल्लाए। भौजी देख जाए। चुट्टिन चुट्टिन कहे वहाँ। गई है न जनी भाई पानी वानी भी ना, आई ना ओके कहा पानी मीठा लेके, देखा का करत हैं। तब चला बिटिया, अब का करबू, हमार तो तू नेकुरा कटवाई देबू, हम का बताई। हाँ, बतावा, मेहमान हुआ फोन लगाए के कह देन। हाँ दीदी, का मम्मी? का रे, अब चावल धरे हो का? तब? अब लइके आवे के ना, बिट्टी आए, कबे पियासी वासी होए। तब का करे, बिट्टी आई है तो बिट्टी कुछ चोराई उराई के नाही लइके आई है नी? नाही बिट्टी, देखा ऐसे मम्मी, चिल्लात रहू, सुन लियत भौजी ने। तब हार चोराई के लइके आई है नी। चिल्ला चिल्ला बतियात रहू। अच्छा, सुन लेस भौजी। तब तू चिल्ला के बतियात रहू तो का करी, सुनी ना। बिटिया, लाउड स्पीकर लगाए रहू। लाउड स्पीकर लगाए रहे, सुन लेस भौजी तोहार, अब हम बतावा का तब सुनब ना, मम्मी चिल्ला चिल्ला कहत है, तब हमार का कनक बहिर है का, सुनब ना का, कुछ सुना है जवन बा चोराई के लइके आए हो, और नंदोई कुल बताए हैं। हम चुरा लिया त का करबू तू? अपन करब का जवन बा है, ऐसे चोट्टिन हबै कि वो हमहू अपन कुल चीज बचाए के रखे रही और नहीं हमारे चोराई लेइहीं, तो हम का करबै? हम तहार ना चोराई, समझू? तहार काहे चोराई हम? मैं बुढ़िया ना चढ़ाए रही तो गहना हम चोराई लिया, पहिने के मन करत रहा। चला ठीक बा है। देख ले, चल, खाना खा ले, मेरे भूख लगी बा है। जा देख, जा, जा खाना दे बिटिया के हमारे, जा। जा खाना उना दे, जा। खाना खाए के नहीं है। जा। अब हमार मारी इतना विश्वास ना है, बिटियवा हमार बेगिया सही टांगे जाता। जब महतारी के विश्वास नहीं है। देखी भौजी का बनाई, जल्दी खाए ले, भूख लगी बा। कहाँ हो, कहाँ चलू है? भौजी, खाना खाए दे, भूख लगी बा है। हम एतबे ना खाना खाई देबै, जा अपन बनाई खाई ले। खाई ले तू भौजी। हम ना को देबै खाना बनाई के ना, हम अपन तोरे जांगर नाई बा का? तू आज बनाए तो खाना देबू खाना। आज हो कई दिना से बनाई के अपन खातू कस नहीं, हम बनाई देब तब तू खाबू? खाए दे रचिका भौजी। नहीं, हम ना देब, हमार खाना बनवा मत खा, उ अपन बनाई के अपन खा। महतारू तोहार ऐसे बैठी रहत ही दिन भर, और हुसुम लगाए रही, नैहरे जात रहे, नैहरे हमें जाई नाई दीहिन है। जाती मम्मी से बतावे। हाँ, जा मम्मी से बताओ, हमार खाना मत बनवा, उ अपन बनाई के खाए, चाहे जो मन जौन करे। चली है, बना बनान पाई नहीं है। ना खाई देबू? नहीं, हम ना खाई देबै। जा उहे अपन बनाई के खा। इतना तेज भूख लगी बा, खाया नहीं जाते, जात हैं, जा। हाँ, जा, जा उहे अपन जा, तू माई से बतावत हाँ, जा माई से बताई दे। अइहउ। भाई से बतावा, चाहे बाबू से बतावा। जाने मम्मी, गई रहे खाना खाए, भौजी झरझराए के हमके कलछू मलछू छोड़ के भगाए दीन, कहिन जा, तोहे खाना मिले ना, अपन बनाई के खा। आई हऊ। कहती ना, तोरे माई खियाई तो हो खियाई बनाई के, आई हऊ। यह कहत हई। अच्छा बता, खियाई एकर हिम्मत देखा पहिले, कमाई के हमार सबके बुढ़ाए बता लई आवत हैं। नाही मम्मी, हम कुछ नाही कहा। ए गई ने जौन खाना कहा था कि हम ई ना खाबै, हमके पूरी बनवा, गोबरा बनवा, हे ई बनवा, हो बनवा, अब जवन बनब उ खाए के जवन चल बने बने देबै। मम्मी झूठ बोलती ना, अब कैमरा को लगाए ना रे इनके। हम झूठ नहीं बोलत, तू झूठ बोलत है। दिखाई तो है। झूठ हे बोलत है, हम नाही झूठ बोलत है, कहत है पूरी बनवा, हे ई बनवा, हो बनवा। नाही मम्मी, हम झूठ नाही बोलती, गोबरा बनवा, भौजी झूठ बोलत है। हेलुआ बनवा। बाप रे बाप, कितना झूठ बोलत है। अब जवन बनब ओके खाई, ओके बने खाई ही। हे भगवान। हाँ, के बने खियाए संझा के बढ़िया। नाही मम्मी, टाइम है तब बनब, बनब खाना ओके खाई ले। झूठ बोलत है मम्मी। हाँ? झूठ खाना खाए देबे नहीं करेन, भगाई दीन हमके। भगाई दे के। बिटिया खाए ना, तू बतावा बिटिया। अच्छा, खाना बना के रखा बा, खाना खाई नहीं देबे, जौन खाना बा ओके हम देत है, ओके चलाई खाई। जा, का कही, अब वहाँ कैमरा लगाए ना रे, कि वीडियो बना के दिखाई गाड़ी लगाई दे, वो तो जान भाई। हम कहा जा खाए पी ले, अब यही कुल डब्बी डब्बा सर सामान सब आज मांजे रहू, हम कहा कुल ले चली सरियाए कुल लहाई जाए, धराई जाए। अब तू आए, तू सही बता बिटिया हमार खाबे ना खे। तोरे बिटिया खाना खा के सहूरे ना बता, बिटिया खाना खाए का? हम खाना जौन बना, जौन खाना देत है, अब पूरी कहत है, पूरी कहाँ से बना के देई हमें नहीं? ना झूठ बोलती, बाप रे बाप। जाए तो अच्छा, तू चुप मार के है लागे ना, का करी बिटिया भी है, देख ले भौजाई के, ई मारी चोरी से बतलात रहे, कोनो बतिया चोरी से कबे सुन जाई। एके हे कुल अचरा सरिया मम्मी, किचन में तू, का? थर्मस ले ली, पानी पिए ना। अब झगड़ा करे भौजैया तब, तहार? चला, चोरी से ले लू, जाए लगू तो चला, जाए लगब, धीरे चोराई के बैग में भर ले। तोरे बैग में तब से तू देख जाए, कैसे ले जाबू? चोराई के ले जाब, कैसे न कैसे। चला, ले जा, कुल किचन उचन में धाई। मम्मी, ये चौका ले ले। आय, मेरे मार, तू त बहिनी इतनी लालची है, वो एक धई चौका ले ले, दे थर्मस ले ले। तू हमार बताओ, हमार गिरहती सामान तो है, चाहत लई जाए बिना। तू हमरे माई हो कि दूसरे का? नाही, हम तोहरे मम्मी माई हई, हम दूसरे के नाई हई। मुनिया बा बिटिया के का बताई, अब बैग तो छुअते ना, बैग देते ना। उहउ देखत है, उहउ कुल लई जाबू का? आ? नाही। लई जाब तो देखत तो हऊ बड़ा बिटिया से। लई जाब तो तोरे हाथ लई जा, कैसे लई जाब तो तोरे मरचा लग जाए बहन। हाँ, कहते सरिया के रख दे, जात हई हम जवन हम ले जाना, तू छनछनाए पड़बू अब, हाँ। हाँ, बिटिया ले तू किचन में सरिया के धइ दे। जब जो तोहरे ऊपर विश्वास ही नहीं बा, जब तू देवरानी जेठानी के सोने के लाकी तो सब चोराई के लेके आई हो, तोहरे ऊपर कौन भरोसा बा है? इहो चोराई के लेके चली जाई रखी, भौजी का ताना मरबे करे, का करी? ई बिटिया, ई बिटिया हमार ना बतावा कि जैसे कि हम का बताई, कुछ कहता ही नहीं बनत है। अब बिटिया चोटनी में कायम होइ गई बा, पतोह बा, ओहर झर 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 पट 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 लगी बा। जा देखा संझा के जुआड़ उआड़ करा। जा। चलो ठीक बा। चली भौजी के सोवत आटे, ओकर सामान हम चोराई लेई रखे बा है। बहुत हीरोइन बनत है चश्मा लगाए के ना, देखी इसका लगाए के। बड़ा मस्त चश्मा बाटे। चला आज हम चोराई, वहाँ लही बाजार बाटे, बहुत हीरोइन बनत ही ना लगाई के। कुल सामान इनका चुराई लेत हई, चुराई के यहाँ से चली जाब अपने घरे। अरे बिटिया, का करत है? चश्मा पावर वाला रखे भौजी, चुराई ले। बिट्टी, यह का करत है? का मम्मी? यह का करत है? कुछ नहीं मम्मी। का जानी का खड़ा गुड़ करत है, कहा किचन में कुल बासन लगावे के वहाँ बाय डब्बी डब्बा, पता नहीं तू यहाँ का करत हऊ। लगाई दिया डब्बा मम्मी। चलो कुल, चलो कुल लगावा आवा। चला आवत है। चला रही बा चुराई ले है। हमार रही बाजार बाटे। कुछ सामान चुरा ले भौजी के। मम्मी। का? हम कुल तोहार सामान वामान सरिया के रख दिया। किचन में सब सामान रखाई गवा? हाँ, अब हम जाबे मम्मी। जाबे? जाबे आओ तू? हाँ, तो का करबे अब? फिर जाबू, मेहमान का आवे दे। का मेहमान के का जोगे हम चली जाबे। अरे तोहर चहिया कब कहे बना कि नाई? बन गया बा है। जा लइया, हम बिट्टी पी ले, तू पी ले, जा लेके आ। जा ले। जा लेके आ। जा लेके आवत है, का करत है, छानत है, का ला मम्मी। आई गई, ले लो, ले बिट्टी। तू पी ले। जल्दी से पी के घस की नहीं तो वहाँ हमारा सामान पकड़ाई जाए। आराम आराम से पीऊ। चल आइए बेटा। मम्मी, अब हम चलत हई। हाँ? चलत हऊ? तब दे रख के चाहे बेगिया चिकन कइ ले, तब जा। जा दे तू भौजी, का दे रख के चिकन कराई दे। देखी के जाए, कुछ चुराए उराए के लेके जाओ ना, जेठानी के चुराए के लेके आओ, तो कौनो तोहार भरोसा ना आई बा। अच्छा, चुराए जानी मत छुआ दे, हम चिकन हाँ, तो तू चिकन कर। हाँ, तो हम चिकन हाँ, तू चिकन कर, ना केहू चिकन करे। कर तू चिकन। हाँ, बिट्टी हम तो देखत है अब हम। देखी पहले तो हम है चिकन कइले तो देत ना आए, तब के नाही देते। अच्छा, देखा तो मम्मी, ई हमार हवई। तोहार बिट्टी ए मम्मी, हमार हवई, मरियल धरे रहे। हमार मम्मी, अनकर नाही है भौजी के। ई देखा तो, इहउ हमारा ही हवई। कुल तोहरे हवई। हमारा ही हवई। हम नाही खरीद हम चिन्हत है चोराई है तू। ए मोरी बहिनी रे, कुल इतना कहा था अब देख ले हमार हवई। नाही मम्मी, ई देख ले, ई देख ले, हमार चश्मा उश्मा कुल चोराए हैं। तू कैसा बिट्टी, तू चश्मा उश्मा अपने भौजी चोराए लो? अरे है, ई नाही मम्मी, हमार लकिटिया है। कुल हमार चोराए हैं। ये हमार, जा घर में देख का, पहले तो हम सही से पतियाई जा। हम जहाँ हम जात है देख के आवई ने, हम देख के आवत है तो जौन बा है। ये बतावा कुल अपन हमरे बिट्टी के कहते हैं, हमार हौ, हमार हौ। हम पहले देख तब हम जानब कि अरे के हमारे हौ मम्मी। तोहरे हौ? हाँ। ए मम्मी, वहाँ हमार कुछ सामान नाही बा है। अलमारी में? नाही, कुछ नाही सामान बा हमार। अरे बिट्टी, ई का करमैया है तो? तो हमारे कुल हवई। देख ले, देख ले, हमार हवई। ए मम्मी, हमें पुड़िया चढ़ाए नहीं रही, का करी? तो ऐसे वहाँ चोरावा तो अच्छा देख ले मम्मी, वहाँ उनका पुड़िया ना चुराए रहे। हमें सबके देख के लालच लागत है। लालच लागत है। दे दे भौजी। हम ना देबै, देख ले मम्मी। हाँ, दे दे। जबर छोरी दे, हमारे पतोह का यहाँ के मूड़त दे हैं। देख ले, हमार क्रीम हवे, हमार था हवे, जौन बा, कुल हमार चोराई ले हैं। हमारे मम्मी है कि दूसरे अब का? ये नहीं, अब तोहरा ही है, दूसरे के ना, ये तू ही दूसरे निगाह को हो गई, अब समझे में नहीं आवत बिटिया। हमें का गरीबे घरे शादी कर दिए है, वो बुढ़िया कुछ देहे नहीं रही। तो इस समझ अंदर लालच पैदा हो गया। अपन बिटिया जौन पाए है, वो तो आप धागा पाए, धागा ही पहने, ऐसा काम मत करे। अब बतावा, ऐसे हमार चोरही, यही जे दिन चोरा चोरा लग जाई। ये देब ना, एकरा बेच खाए ना बू तू, एके धरा मेहमान आए तो उन्हें देब। भौजी पहिरा तो हमें लालच ना लगे देख के। जा, हम ले, हम धरबे, जब बुढ़ऊ इनका रही तब दई देब, लेके जाई ना मम्मी। तब? हाँ, इनके ना देवा नहीं, ये रास्ता में बेच ओच देई ही। कोई भरोसा नहीं, भरोसा नहीं, जब ये चोट्टी नहीं, जवान पर देख, देख ले, हमार सामान चोराई ली कि नहीं चोराई ली। हम चोट्टिनो नाम लेके चोट्टिनो बन गए और कुछ पाउबो नहीं करा, कुल भौजी ने ले ली है हमार चोट्टी ले ली। कर सकत तब हो जाए। अब चोट्टिन चोट्टिन हमें बोलबो करी। हाँ। का कही? आई हैं। आई हैं, बताओ, का कही अपने बिटिया के, हमके हाँ, समझे में नहीं आई हैं जवन भाई, चोराई के हार, वहाँ चोराई लीन, यहाँ चोराई लीन, ऐसे यहाँ चोट्टिन भाई आई ने। हला हम जात हई। जा। जात हो का? हाँ, जा। अपन पावर वाला चश्मा लेबे नहीं करी, जब लगाई हम अपन। हाँ, जा, ले जा, जवन बा चोराई की निकुले। का करी बहिनी? हाँ, रची देख ले। बिट्टी गई, आ ले कतौ की मटर तोड़ ले, छीमी तोड़ ले, अरे तो अब गोटी खेले, ओके बिना मार कैले। अब यह आदत का छूटते ना अब बियाह हो जब तो एके सहूर सीखे चाहे ना। एकर आदत ना छूटत है, कतौ तो कहिया सहूर सीखी? वहाँ चोरा ले तो समझावत है, जब समझे तब ना। दू ठे लड़किया होइ गए, और सहूर नहीं सीखत है। चल के अलमारी में धरा हटा। चला ठीक बा है। चल धई दा। चली हम देखी तब दूसरा काम कर।